ए घुमाई दा राजाऊ हो, घुमाई दा राजाऊ हो, घुमाई दा राजाऊ। हे हमके अब की कुंभ मेलावा घुमाई दा राजाऊ। अरे या लड़की, अरे ना जानते, सुनात है न रे कि अब की 1 लाख, 1 लाख ना, ये 144 साल के बाद कुंभ का स्नान का बड़ा मुहूर्त अच्छा है ये। पूरा है जीजी, 144 साल? अरे दादा रे दादा। हाँ, तब का, 144 साल के बाद अब की का कुंभ मेला के स्नान का बड़ा महत्व है रे। और कहत ना कि 144 साल के बाद फिरू इहै मेरवा मुहूर्तवा आई स्नानवा के, तब तक हमरे लोग पुटुक जाब रे। अरे हे बड़की भौजी, हमरे ही लोग नाई, आवे वाला अगली पीढ़ियो पुटुक जाई। हमरे लोग के लड़के बच्चे 144 साल नाई जीहैं, जो अब से पैदा होइ जा। वह तो, अरे 2025 तक जी गवा के जाना, वह भाग्य रहा। हे भौजी, तब बनाओ प्लान, चलो चली घूमी आवा जा हो, जिंदगी में और का है। ओ, तो तोहरे लोग ना जानी दादा, हम तो झिनकू बप्पा सूतत क रतिये में कहि दिहे। हमरे वा जुरते तैयार होइ गए, कहे, "अच्छा चलो, तोहार मन है तो चलो घुमा लाई।" और जानती है, डबल बस बान्हा है, डबल बस। अपने चारों चौहद्दिया गौवा गढ़ियो मनइये जात हो। हे जीजी, हमरो चले मना रहा। आ ललका भौजी तब का जीजी जीजी लगाए हो, चले मना हो तो तैयारी बनाए लियो। जब बड़की भौजी मरद इतना टिनटिनिया तैयार हो गए तो तू तो सोच पाए हो, जुरतिन्ना तैयार होई हवे। ई तो बतिया है ये है बहिनी, बाकी तो यह कुछ रुपया पैसा कड़की है। देखियो बड़की भौजी, ललका भौजी में यह कमी है, ये जुरते रुपया पैसा उरौना रुआवे लागई। बड़की भौजी, सलियन 10 चक्कर जात है नैहरे, और जौन कुछ रुपया पैसा इनका लड़के बाले पाथो का मुखिया मुखिया धरिया रहती हैं, कौने दिन रात कत्ती निकरती नहीं वही से चला। हे हाँ, यहाँ तक तो हमरे दिमाग में नहीं रहा। को हो ललका, अरे तोहरे तो लड़के बच्चे छटवार हैं हो, ननियोरे सनियोरे मौसियोरे बहनियोरे जहाँ कहूँ जाती हो पावत हैं, तो कुल लड़के में तुहे पकड़ावत होई हैं। हमरे तो दादा झिनकू इतना जानकार है कि हम नाई दियत, कहाला नाई दियब रे अम्मा, हम गुल्लक के हम धरा। तहार तो लड़के बाले छोट हैं हो ललका भौजी, तुहे पकड़ावत होई हैं कुल। हे ननदिया जा, तू गजब के बात करत हो। अब यह दिन रह गया दादा, लड़कन बालन के रुपया लेके चली जाए कुंभ नहाए। अरे तो 144 बरिस पर आवत है, जो बहुत भागदार रहते ही जियत हैं, चलो नहाए आओ जानियो। हाँ, लड़कन बच्चन के पैसा कौन लाग फिन दई दिहो लड़कन का जब तोहरे लगे हुई। और दई का देबो, भी कुल छटवार हैं, कुल इनके होशिये नाई हुई, कितना धरे हो, कितना का। तो ठीक है जीजी, चली चलबा। और जब, का बोले, अपने मर्द से रुपया रुपया कुछ लिया, अब तब लड़कन का फिन मन का ऐसा गल्ला कम धरी था ना जीजी, तो ये गल्ला कम जितना निकाला उतना फिन धरी दिया, का करे का। बाकी तो है जीजी, कहत कि नागा वागा ई है, जौन मुर्दा उर्दा भभूतिया हुआ था, दहिया भरे में पोती पोती नंगा बैठा रहा था। और दादा, लाज लागी। अच्छा, तोहरे लाज लागी, बिहल थुहल हो, और हियाँ हम कुंवारे चली था, हमरे तो नाई लागी लाज। उनकी ओर का करे, देखे देखबे न करे कि नाई हो बड़की भौजी, कोनो जरूरी है कि दीदस निहार चला सबका? हो, देखो बड़की जीजी, मने अखिया दयु दिया है तो का फुअरी लिया? आँख बना है देखा कत्ती, तब आँख बना है देखा कत्ती, तो देख लिए रे बउरहिया, हैं? नागा बाबा लोग का देख लिया तो का हो जाई? वही तो, देखा वही कत्ती वैसे रहा था कि हम सब देखा है। हे जीजी, कहत कि ऐसे मोहिनी मंतर मार दिया था, जौन कुंवार वार बिटिया रहा थी, अपने आप उनके लगा चली जाती। बस उ का बोला, उन्हा घोरी माता बना दिया था। यह लियो, देखियो बड़की भौजी, अब इनका है ऐसन ऐसन चीज अब ये हम सुनावती हैं। अरे दादा, सुनावती का है तुम्हें वह? हाँ, नाही कहो, नाही सुनावती हैं। अरे या बहनी, अब सुनाए तो नाही, नाही है दादा, जौन जानी सुनी था तौन कही था। अभी कल का बोला, दखिनहियो हमसे यह बतिया कहती रही कि दादा, उम्भ कुंभ नहाए जाओ, कहती जे सुन्नर उन्नर रात मंतर फूंक दिया था, अपन मर्दा छोड़ के ते लगन जाकर के ठाड़ी होती। तब ना हुआ, तू सुन्नरी है, जुल्फी कटाए, करिखा उरिखा पोत के चलो। हाँ, रिस लागत। अब तू बड़की भौजी भैया ले लेती, अपना चली चलती, हम चली चली, तो पूरा गोलिये साजती हो। अरे तो बहनी, वहाँ कयू जनी रहती है, तब मजा आवत है, जानी। अब हम तो झिनकू बप्पा के साथ कक्कन बोही के डुबकी मारा चाहित है कि दोनों परानी दादा, कन केकरे पुण्य प्रताप से अभी जोड़ी बनाए हैं, दयू तो दो डुबकी हाथ पकड़ के मारी लिया। तो तुहे अकेला छोड़ा लागत, तो तू कहबू भौजी अकेल छोड़ के दोनों जने जात हो डुबकी मारा, हमें कहीं चना लई जाए। तो तुहू दादा डुबकी मारे तैयार होइ जाबू। हो, तब मने हम तोहारो भैया के लग नाई छोड़ा। तो वह तो कही तो बहनी कि जब दुई चार छह जनी हमारा बुई, तो केहू कपड़ा रखावा केहू नहाई लिया, केहू कपड़ा रखावा केहू नहाई लिया, सरी पारी ऐसा आई जाई। और तो के कहूँ अंडारा भंडारा होई तो फ्री फंड में खाई लिया जाई। पेटो डामाडोल भरिया रहा रकम रकम के चीज। अब अकेला रहो तो कुल नाई सूझत, अपना पैसा खर्च हुआ तो है, मारे मुलाजक जाई नहीं मिलत वहाँ तक। अब तनी गोली में रहा तो हंसी मजाक करत करत पहुँच जावा तक। हे जीजी, जुलबियो उलबियो मिली? अरे कुल, कुल, कुल रिया बउरहिया, जुलबी रिया, चाट रिया, फुलकी रिया, टिकिया रिया, अरे मजा आवत है रिया। तो हम तो कही था ना जीजी, ना हो दखिनहियो को लई लियो, तब और मजा आई। यह लियो, देखो तू बड़की भौजी, मन्ना जो तो लई लेबू, तो बउराही औरन से हमार झगड़ा बाजी। अरे तो बहनी, थोड़े देर जुबानी काबू में रखेव, इतना ना इंटरफियर करेव। हे जीजी, तब ना हो ना, रामचहलक मइयो को लई लियो। हे हाँ, बड़की भौजी कर माई रही तो मजा आई। आ दादा सुनी तो वह बड़ी खैतड़ पतुआ पाही। पतोहिया अभी जाए दे तब जानो ना। जाओ जीजी, मने ऐसा होई जाए, हैं? कि पतोहे के अंटर मा सासु लोग चला। अरे बड़की भौजी, सावन से भादो दू बार ना आई है, जाने ससुइयो वैसे ही तो पतोहियो कम ना आई। वह डाल डाल तो वह पात पात, जैसे कहो तैसा, जैसे वह तैसे वह। तू जानती हो ससुइया बड़ी सोझ ही का? तू जाओ कहो, तैयार हो गोरियो माई चला। अरे पतोहिया कतना हो तो एक तो पतोहिया से पूछ ली है, कह दी है का करे खाए। यह तो बात है, पतोहिया से पूछिए तो पतोहिया जुरती नह रोकी वन है। अहे जीजी, तू अपना छापे लागत ही यहीं खड़े खड़े, रोकी कि नाई रोकी, पतोहिया जाने। हाँ, वो बूढ़े जो जात तैयार होई है तो पतोहिया जान बूझ नाई रोकी, कि मेला वाला कहूँ हेरा जा बूढ़ा छुट्टी मिले। ये हाँ, यहू बात होइ सकत है भौजी, केन पतोहिया सोचे बुढ़िया जाए वहीं हेरा हेरा जाए, नीका छुट्टी मिल जाए। यह कुल जान पठाई दी है, देखे चाहे, नए जमाना पतोह हूँ। तब ठीक, अब जाई तब गोलियो माई से कही का करे खाए। भैया सुनो, सभे बाऊ आपन आपन हिस्सा खाए पिए वाला बना के लिहे चलो राहिन खाए कत्ती। इनाई रहिए से पैसा हुल्लर करत चलो उड़ावत, तो हुआ मेला पहुंचो तो आ जा तब तक, रुपया पैसा रहिन जा तब तक। कुछ नीक लाग जात खरीद का जाई। हम तो जाई थे दादा, मिठावा पूरी छान लिया बा, अब का बोले जीरा और नून वून मिला के नून खरावा पूरी छान लिया बा, आ हलवा बना लिया। या भौजी 10 पूरी हमरो संती छान लिहो। अब भौजी तू का ले चलबू? हम बहिनी देखो सतुआ तो सबसे पहले नाई भूला, जहाँ कहूँ दादा भूख लागे सतुआ घोर खाई लो पी लो और आहका नाई बरत। तो भौजी दुई मुठा हमरो संती सतुआ धरे चलो। ये हले जीजी, ये नंदियो यही होशियारी लगावे लागी। देख लियो चाहे इनका इसे चवन्नी नाई खर्च होई, हमरे लोग से मांग मांग खाइए वही जुगाड़ मा। बहुरानी है कहे मांग मांग खा। मने हम तोहरे लोग से रुपया पैसा मांग मांग खाब, तोहरे लोग रुपया पैसा हमें दियत चलबू, बहुरही हो का तोहरे लोग? सीधे दोनों में छोड़ के तोहरे लोग का खाए लेब का रुपया पैसा मांगी? अरे दादा चलो, नंदी हो तू अपन दुश्मनी अदा करबू चाहे जैसे। हे जीजी, आ चली दखिनहिया तैयार कर लिया जाए। तब चलो, हे चलो, छोटको ननदिया चलो तू। और जो नेता कुल लादी भर लइका बैठी है, का करी कपड़वा? अब भागो बहिनी, अब चले हम मेला मोले तैयारी करो तो तू कपड़ा लिया बैठी गई, गठिया उठिया गठरी में धैया, जब वहाँ को मनाया का है तो धोए पीन जाई। तब चलो, यहो बात सही है। हे राजा, हमके कुंभ मेलावा देखाई दा। हे चल के वहाँ के कुल हमरे सब्सक्राइबर से मिलाई दा। हे राजा, हमके कुंभ मेलावा देखाई दा। अरे हमारे जीजी, मेला में बहुत मजा आई। चला हो भौजी, झट्टा झट्टा सबका तैयार करो, निकरो। हमार मन नाई लागत है। आओ बहनी, आओ तो चलो, लपक चलो। आओ रे ललकी। हाँ, हाँ जीजी, हम पीछे में है, चलो तैयार करा जा सबका। वो देखो, ये तो भौजैया यहीं से हमें छोड़ब शुरू कर दी। अभी तो मेलवा बड़का बकिया है। अब हमरे इतना बौरही के होई, इतना कुल बेथुआ के साग खोटा और ढकिया मौनी लाइबे नहीं की हम। हाँ, ये भाई साड़ी कचरम बांधे चलब और का करब। अरे, ये तो जैसे बड़की जीजी खेखारी। अरे, तो पिछवा ताक रे दखिनहिया। अरे बड़की जीजी, ललका जीजी, अरे छोटका ननदिया, तोहरो लोग खोटा आ गए, कहाँ बेथुआ? जाने हुए तो बोला ली हुए तोहरो लोग का। ये हम हो कहन ना जीजी कि कई रोज से बूढ़ा कहा सरपहिता बनाए डार, सरपहिता बनाए डार पतोहिया। तो कई रोज से दादा उनका मन रहा खाए का, तो हम कहें जाए दो मुठा खोटे आई, अपन उरुद मा डाल वाल के गाने वाने लगा के अपन दई के सुंदर खाए ली हैं, उनका मना रहा दादा। अरे बौरहियो सरपहिता क मारो गोली, हमरे लोग जाए थे कुंभ नहाए, चलो मनावो, चलो नहाए आओ, तुहू जानियो, 144 साल के बाद लागत है, इतना बड़ा मुहूर्त है। अरे दादा, बूढ़ा हमरे नाई जाए दी, हाँ, कलिया यूट्यूब पे मैया देखी, कहती दादा बड़ा भीड़ है। हऊ का बोले, टुबुओ बुआ मा देखावत है। कहती रही है, कुल से बचक चाहे कहूँ, अब भगदड़ अगदड़ मचा कचर कुचर जाओ तो जिंदगी नाश होई जाए नहाए चक्कर मा। हाँ, तो हम मरी मुराई जाए, बस मर्दू हमरे दूसर बियाह कई का बैठा लड़के सौतेला हम आई पाए। जा, जा को राख्या साईं हमारा सकुआए ना कुआए, बढ़िया हो तू। जाती हैं हुआँ भगदड़ मची मरी है। देखे रे ललकी, बिना सकाले विपरीत बुद्धियन के किस्मत मा हइये नाई है। हे, चलती नहीं हो बौरा ना आया, तू का जानो? 144 साल बाद, मेलवा तो हर साल ये लागत है, बकिल तई मुहूर्त बा 144 साल बाद जानी आई फिन। अब हमरे लोग के लड़के वाले बड़ा होके जवान होई जइया, उन्हों लोग के पता नहीं हो, 144 साल के जिया है कि जी। नहीं हो ललका जीजी, भीड़ भड़क्का से दादा हमें बड़ा डर लागत है। जाओ बाऊ, तोरे लोग नहाओ हायो। अरे ये बड़की भौजी, तू जनते हो दखिनहा भौजी कितनी जीभ चटुआ रही। इनसे खाए पिए वाला बात करो, बस जुतिन्ना तैयार हो जाइए, जनते हो ललचइहैं। हे हाँ हो नंदियो, यहाँ तक तो हमार बुद्धि नहीं पसरा। हाँ दादा, कुल के ललचइहैं, खाई पी नहीं। अरे दखिनहिया, हुआँ कहत न रिया, चना जलेबी के नाश्ता मिलत है रिया, फ्री फंड मा ऐसा लाइन वाला कलंगरे में खाओ। नहीं हो बड़की जीजी, चना जिलेबी तो यहीं मंगा खाए लेबे। बहिनी, इतना चीज हमरे बूढ़ा कह दी, तब से हमरे मन मा बस गया, हम डरात हई दादा। कहती रही हमरे जमाना में एक साल भगदड़ मचा रहा, बड़ी मनई खतम होई गए रहे रे मोरी मैया। अरे बढ़िया, अब इतना सोच ले तो के जाबे न करे। चलती नहीं टहरिया हो। हे भौजी, ऐसा नहीं पटरी आई। कह दियो ना कि इतना बढ़िया बढ़िया चीज साता साता बिकात कि पूछो ना। चलो भाई भाई लैला चली आवा जाई। अच्छा तो रुक जाओ, कह के देखी। लागत है बाबू अब की जाई नहीं। अरे हर मेरन लबलबाक जाती रही, अब की बड़ी बड़ मनई बनत है। अरे हे दखिनहिया, कहत न रिया कि जवन 100-100, 200-200, 250-250 के सामान मिलत पहिने। पहिने ओढ़े वाला रे। उ 50-50 रुपया में, 20-20 रुपया में हर माल लाग है रे। हर माल मिलेगा 10 रुपया, हर माल मिलेगा 5 रुपया, ऐसे कुल चिल्लात है रे। और खूब सहता सहता। और का बोला, सुनात है कि हर 10वे का दुकानिया है। और करोड़ों संख्या में, कम से कम ई कहत कि 1 करोड़ से ऊपर, 1 करोड़ का 13-13 करोड़ तक का व्यवस्था होत है। हे जीजी, तब तो जब एतना मनई जुटि जइहैं, तो चाहे जेतना खरीदो और चोरवाओ लुकवाओ, कोनो जानेउ नाहीं पइहैं नहीं, तब तो जाए लायक है। आधा खरीदा, आधा झटकी न दिए ना होए। हे जीजी, सही कहत ही दखिनहिया, वहाँ चाहे जौन चोराओ चोरावत बनी, तो हम तो कही था ना, दुइ तीन ठो झोरा हुई बैगवा में घुरियस लिहे। हे दखिनहिया, दुइ तीन ठो झोरा वोरा घुरियस लिहे रिया वही बैगवा महिया। तब और का बड़की जीजी, जौन झाना झापाना झटका जाई, उतने भीड़ में के जानी पाई। बुल्ले से ती कक्कन बुआ के कहूँ निकल जावा जाए, हेरे नाहीं पइहैं कहाँ गई। अरे कहो भौजी लोग, तोहरे लोग गंगा नहाए जाबू कि और पाप करे हो? अब हमें कौन पाप वाली बात आई गए? 100 रुपये एक चीजी में दहिजरू लोग 200 लिखे रहत हैं। हाँ, दुनिया भर के लूटत हैं तो उन्हें क्यों लूट ली तो का पाप नाहीं कह जात। आ जाओ दादा, तोहरे लोग के साथे गोहूँ के साथे गुनौ पीस जाई, मारा जइहे वही भइयो बानी के, और हमार तो जौन नाहीं तौन गति होइ जाई। अभी कुंवार सुंवारी है, हमार बियाहो नाहीं होई। कुल कह दिहे कि जाती हैं गंगा नहाए, बारन के भौजी लोग डाका डारती हैं मेला में। अरे का मने तुम्हें बियाहे कतना चिंता है? जाओ अखिया महिया सुरमा उरमा लगाए लो, लेस वस डरवाए लो, हत्ता हत्ता आँख होइ जाए, वैसे 20 गाँव कोही लगे हैं जो हाथ पकड़ाई दे। सही कहो हमारे जीजी। तो चलो जीजी ना, अब हमरे मने बैठी रहा है। चलो चली चलो, हम का करे खाए। अपना तो भौजाई लोग हो मजाक करके वत्ते होई गए। तोहरे लोग आज तक कुल कोनो वैसन मेला है कि जोने में जाए के कांड ना करे हो, तो यह मेलवा कैसे बची? कांडवा करबू यहू हम्मा कुल मालूम है। ये तो बहिनी रहाई दो, तू तो यही सुधारे लागू। अभी पूरा रहिया मेलवा बकिया है, तू अपन कैंसिल कइ दो दादा। काहे कैंसिल कइ दिया? हम का झटकबू तब अपने कत्ती, ना झटकबू तब अपने कत्ती। वही जौन हमें नीक लागे एक आध चीज हम दे दियो, का करे खा। यह लिया हो देख रिया लड़की, जब हमरे लोग के चौरौधवा में से ली है तब ना ये पपवा लागी। अरे रहाई दियो जीजी, कैसो घर से निकले के मिला, बवाल ना बढ़ाओ, कह दो हाँ बहिनी दे दिया। ठीक है तो चलो तर तैयारी करो ना बहिनी, चलो धरो उठाओ, झटका बटका तो रही हो, इनमें से जौन नीक लागी का करे खा नंदी हो। चलो तो बाऊ, हमहू अपने बूढ़ा का फुसलाए उसलाए ली। हाँ, जा फुसलाए ले, ना हो ना दखिनहिया, जा हाली से तिया का काटी डार बेथुआ, और एक पसर उरुद लाई ले, गानी वानी नोन वोन को लेकर लागे, पक्कर में बनाए दे दलिया, बनाए के जाबे तो और खुश रही है। अरे अब खुश रहे का हुआ, बूढ़ पुरनिया हुआ बना जाब खाए लिहा, आराम ही रही। हाँ तो जाती नहीं झट से कही लियो, अपन चार ठो साड़ी सूड़ी धई लो, निकल चलाओ, और रुपया पैसा धई लियो। अरे रुपया पैसा के टेंशन नाई है, रुपया पैसा हम धरे आई चरौधा, वही तो तेज हो तोहरे लोग। तो चलो हो बड़की भौजी, चलो गोलियों माइस कह दो तैयार रहा। चलो, वो तो टहरे घूमे जाओ ही चाहे, लेकिन उनको पता ही बियाड़ पड़ेगी तनी। आओ तो चलो, वनहु का हिंट ले लियो, जान लियो, चले खो चले ना, ना जा, हमरे लोग चलो। हे चढ़ल बा जवानी नदी मार के राखे ताला, नाही तो वही मेलवा में खुल जाई है तुहर ताला। फेरा में न पड़े नदी रहे बचाई के। सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा पुड़ जाई है। अरे आओ भौजी, तो यहीं से मजाक करके कचवाए रहबू, वहाँ तो अभी बकिया है। यह लियो, जैसे अपने छगड़िया का चलन घास खवावे, तैसे उहे निरहू मेहरारू देखानी मोटका, अब्बा नजर आयु दी है, इतना खाए लियन का छगड़िया। अरे का हो गोली माई? अरे ई दादा, ई दुई दुई जगह ही चारा, ई दोनों खवाई देलू का हो अपने बकरिया का? ओ दादा, ई भाई साहब ना बाढ़त ही ना मोटात ही तहार छगड़िया। अरे दादा, जब हहरे वाली तमाम जनी है तो बाढ़े मोटाए पाई? और इतने में हम 4 दिन चरवा खवाई, तुहे कैसे लाग गा कि एक दिन में दोनों खवाई दियब? अरे दादा, ये तो जान छोल के बोली हो नंदियो। अब भौजी वैसे तार बतिये रहा कि हम छगड़ी बकरी देख कैसे कहा जाता कि इतना पूरा खवाई देबू। भले कहो और नहीं कुछ कहीं। अबहीं कलिया नाई परों गयन अपने छगड़िया नजर वजर झरा के हम लायन है। अरे दादा रे, उ करिया करिया है, ओकरे का नजर लागी? किहे नजर आवत है दादा? काहे मने करिया मने नजर नाई लागत? अरे तो एक ठो ताबीज वाबीज बनवा के पहनवा है तो जब इतना डरा है। हाँ, हाँ, बनवाई ही परी, न, निरहू बहू। बनवावे परी तबीजिया, ये हमरो दिमाग में आवत रहा कि रोज रोज नजर झरावे से अच्छा है कि तबीजिए पहिनाई दी। और कहो, कहाँ है डड़ियानी? भौजी, काम का बात करो, चले तो चले, नहीं चलो, अपन तैयारी करो, जानियो। हाँ, वह हमहू सोची था, कैसो कैसो अपने वन्हा हम दादा तैयार करे है। कहाँ कहूँ रिसिया को आ जाइए, जिनको पापा वहा दिए जोरा झंडी हमार। ऊ, का भाई है, कहत रहन गोली माई कि हमरे लोग जाए था कुंभ नहाए। चलती नहीं तू बूढ़े जो नहाए आओ, अमर हो जाबू। अरे चुप रहो, चुप रहो, धीरे बोलो ना, हमार पतोहिया सुन ली। अरे हम तोहरे ही लोग के लगे अइबे रहन। अब है अपने छगड़िया का चरवा खवाई कहे, तोहरे ही घर की ठाई अइबे रहन। हम खुद है गोहूँ चाउर पतोहे चोरी बेचे आई चले कत्ती। तो कहूँ ऐसा ना हो गोलिया माई कि पतोहिया बनियम कहे दादा कि तोहरे ही लोग लेके हमरे बूढ़ा जबरदस्ती गए हुआ। चलो, चलो, लेकिन अपने पतोह से ना कहो कि उन्हीं लोग तैयार करी हैं। हैया मने पतोहिया हमसे ही कि हम पतोहिया सही। अरे नाई, जैसे नाई जानती, तोहरे पतोहिया बड़ी हाँ रहा थी ना, ये हमारा हमरे भौजी कहा थी। हाय रे सुनो, हम अपने पतोहिया से कहि देब, हम जात है अपने बहिनी औरे बहिन किहाँ। तोहरे लोग निकरो, वहीं राही मा मिल लेब तोहरे लोग से। तब ठीक है। और ई अपने ननदियो का तू लइके जात हो का हो? हाँ, वो तो जाबे करिहैं। अहिरे मोरी मैया, जवान जुहान बिटिया हुआ, नाई लइके जाए लायक है दादा। अच्छा, जवान जुहान बिटिया अपने हाथे गोड़े टपर टपर चल लिहैं, नाई जाए लायक, तू जाए लायक हो बूढ़ा? तुहे तो हम नाई कही थे कि तू बूढ़ पुरनिया होई के कहाँ हुआ जाबू, चली ना पइबू। कहानी कहे जौन उमरदारी होत ही बुढ़िया, उन्हन बड़ा है जहर उगिलाई थी हमें कर। जाए दो, कहे दो बूढ़ पुरनिया हुआ, कहि दिहीं तो कौनो देहिया में चबदा है उनका बतिया। है रे भौजी, मने कैसे कहि देती मैं? अरे हे गोलिया माई, तुहे कुल नाई कहे चाहे बूढ़े जो पर, अपने हाथे गोड़े जइहैं, जवान जवान ननद हमार हुआ। अच्छा तो जाओ ना गोलिया माई, जाओ अपने पतोह के बताई का अपन धर उठाई लो टाइम से, और हमहू जाई तनी झिनकू बप्पा हमरे अगोरते होइहैं, हमहू धरी उठाई, यहाँ खड़े खड़े बतिये बढ़ी। चलो ठीक है, हमरो जरा निश्चिंत होई गए, करू रोजिया से हमरे मनम लाग रहा कुंभवा। हाँ, तो हाली से छगड़ी बकरी संभारी के अपन जाओ धरो उठाओ। चलो ननदियो। चलो भौजी, बनाई तो ना हम करिए रे आज, लेकिन अब जाए था मेला मूली, छोड़ दिया ना, बूढ़ा के बारे में खबर लिया। अरे बूढ़ा के बारे में खबर लिया, तो जान पर जैसे कम्मा है। एक बोरावा तो भारी नुकसान हो, खइही पीही वाले चीजी से, तो हो बर्तनवा बर्तनवा के हम धई जाई, अच्छा रहो एक बोरा और ले आई। कहो नास भाई, पूरा घरा बान्ही ले चलो तू। यह देखो, बोलो तू, मने कबो मीठो बोल दिया करो। आखिर हुआ हम केका चीन्हब हो, कैसे कुछ खाए पिए काम लागे तो मांगब? आपन सीधा भुक्का रही, आपन बर्तन भारी रही, वहीं आपन दू ठो चैली चूल्हा जोड़ के वहीं नहा नुही तापा कर वहीं खाना हो जाई, भला भर रुपया पैसा बच जाई। ऐसन करो ना कि ई तोहरे बर्तनवा उर्तनवा से बढ़िया है कि एक बोरा चैला लिहे चलो यहाँ से, और वह चैलवा बार दिहो और कह दिहो 50 रुपए में बैठ कर तापे, 50 रुपए में बैठ कर आग सेके, और फायदा होई यार, वही में कमाइयो हो जाई बढ़िया। और नाई तो जानती हो, अरे कुंभ मेला मा सुनी थो कि 10 करोड़ से ऊपर मनई जुटी है अबकी। और यह बर्तन भाड़ी के जगह पे एक ठो कटोरा धइलो, एक ठो काहे दुई ठो धइलो हमरो संती। और जितना मेलहार कुंभ का आए हुए सबके आगे कटोरा करत जायो, और जो तो एक एक रुपया धरिहैं तो जानती हो 10 करोड़ हो जाई यार, जिंदगी भर के लिए माला माल हो जाबो, सबसे बढ़िया ई है। वहाँ खाली ना ही ना चलो, कुछ फायदो हो जाए। अच्छा निहाय, तू हमें दलिद्र का दलिद्र मिला रहे एकदम हो। दुनिया आगे बढ़े के सोचत है और तू ये अब तुम्हें यह रही कि तू भिखारी बने के सोचत हो, चार कदम तू पीछे में उड़ा लो, आगे उड़े बने के सोचत है। अरे तो यार, मने तू निहायत बोल रही बाटू यहाँ, घरे बैठे बैठे अंबानी अडानी बने के हम सोचित है। वह कटोरवा अगवा धरत जाबू और जो चारों 5 रुपया ना धई के जो 1-1 रुपया दरिया कहीं कुल मिला, तो जान लो कि दसन करोड़ नास जमा कर दियो और 10 सलिए 20 करोड़ हो जाई। घर आयकर विभाग वालन के छापा पड़े लागी, समझो। तोहरे साथे ये तो है कि चली ना किए कटाई। कहा दादा, हम ऐसे इतना फेमस है, जे देखी तो कही, "वो देखो जीजी, भीख मांगत ही।" अरे तो मुँह मास्क लगाए लिहो, वही दिन जुड़वा ना बांधियो, जैसा आज बरवा खोले हो वैसे खोले रहो। और जिंदगी भर सड़िए पहने थे, वही दिन पहन लिहो समीज सलवार। जब आपन लुका चेंज रखबू तो ना के चीन्ही। और सही कही थे झिनकू क अम्मा, अरे जो विदेशियन उदेशियन के अगमा ऐसे कह देबू ई, तो डॉलर धरिहैं, डॉलर, डॉलर। होई दादा, लाडर वाडर धरिहैं, का धरिहैं, वो से का हुआ था, वो का धरिहैं? अरे जैसे अपने यहाँ रुपया पैसा चलत है, वैसे विदेशों में डॉलर चलत है। और जो उनके आगे कटोरा भांजी हो, तो जुरते कटोरा खाली ना जाई, जरूर हमार रुपया परी। अच्छा सही हो, अगर 1-1 रुपया कुल दिया मिला हुए, हाँ, तो सही 10 करोड़ हो जाई। हाँ यार, इतनी लंबी पब्लिक I, अरे मानो दसों करोड़न के अगवा तू नाई पहुँच पाइबू। अरे थको वको तो लागी, लेकिन वह भीड़ी में 1 करोड़ के लगे तो जरूर पहुँच जाबू, तो 1 करोड़ मिल जाई तो बहुत है यार। चलो चल के मांग के देखा जाए के चीन्हत है। तो यहाँ तो हम ललकियो के तैयार कैले है, दखिनहियो के तैयार कैले है, हो छोटको ननदियो पहले तैयार रही, गन गोलियो के माइक कहे आयन। ये तो मोटकी मारे बिलवाई दे, हम सोचे रहन हमरे दुई परानी जाब, चाहे जौन अपने मन का वहाँ करब, क्यों जान पाई। ना वही वनहु लोग मांग लिया भिखिया, का करे का? अच्छा मोटकी, अपने सथवा उन्हों लोग का करोड़पति तो बनइबे। अरे तू ही तो बहुत खतरनाक हो, ई तो नाई सोचत हो चल के नहाए लेबे, पवित्र होई जाबे, जौन पाप वाप करे हुआ खरगोश से साथ लेके तौन कुल धोए उठी। हियाँ बूसट पहिने हो, हमा छापा है कंकाल तंतर। हाँ तो कौनो घोड़ी से कम हई हम। तू का जानो मोटको, तू तैयार होई गई झूठा हमरे साथे। हमहू सुखुआ जइबे रहन, वहीं एक ठो बछिया ली, तो वह बछिया उछिया छुआइत बहुत जने का बैतनी पार करे, कुल हे कुल ज्ञान उपदेश दे दे झूठो झूठ, और बढ़िया कमाई कई कई आइत, मारी कुल मत बंड पड़ गयो। हमहू सुखुआ चला गए, चाहे जहाँ मत वही सूत जाए टंटे वंटे तरे। तुहूँ मने दुनिया के मर्द सोचा ना जाई तो मेहरारू ले जाई साथे। जने सा कक्कन बुआ के नहाए लिया जा तो जिंदगी भर तू हम्मे मिलो, हम तुहैं। नहीं दादा, तू हम्मे यही जन्म मा मिलो, अगले जन्म मा ना मिलो। यह जन्म मा झेली था, अगला जन्म हम बनाई ली झेला करती तुहाँ पार। पहले तो सुखो साथे तैयार रहन तो तू कैंसिल कराई दियो, तो कहन चलो अच्छा कैंसिल कराई दी, कौनो बात नाई है। तो रात भर नींद नाई आवे कि कैसे रुपया पैसा इकट्ठा करी, कैसे हमहू अमीर बनी। तो सोचन लाओ अच्छा, सुखो कैंसिल है तो अपने मेहररुए के लिए चली, जब कहा थी चलब हमहू। और दोनों जने कटोरा भांजब सबके आगे, और करोड़ों रुपया लइके अइबे वहां से बोरा भर के। तो ई मोटकी मारी भंडे कई दी दोनों लोग का तैयार, जहाँ कहूँ जाए लो जरूर पूछिया ले लो ललका दखिनहा तू। अरे दादा, हम तो वैसे पछताई था उनके लोग का कही का तू हमें पहले काहे नहीं प्लानवा बताए रहो। मने तुहाँ का लागत है हम थोड़ पछताई था। हमसे अगर तनिको भर कनवा में हमरे फूके होते हो तो हम उनके लोग का कहबे ना करी, दोनों परानी चला चलित। मने 10 करोड़ रुपया तक बटुअरी डारी हमें बेकार लागत है। बाकी तो जो हमसे नाई कहो, तो हम कहन लाओ उनके लोग से कह दी, ढेर जनी रहब तो हंसी मजाक करत जाब, अच्छा लागी। चलो, अब ऐसो वैसे चलो घूम टहर आओ जा, अगले साल मांगा जाए भीख और का। अरे मोटकी, अब की ढेर पब्लिक जुटबे रहा तब कहत रहन। अब की विदेशी उदेशी ढेर आवत रहे हर बार से। तोहरे यूपी मनई हर साल रहत हाँ आधा से ज्यादा। खुदा दलित रहा का दी हाँ। आ तू तो केहू नहीं छोड़ के बैठे बैठे सबका नेउत डारा लो। अब जब पहिले नाई बताओ, कुल कमवा बगद गए तो हम का करी? चलो मोटका धरो उठाओ, समझियो? नहीं बसो छूट जाई, दुई बस है। हम चली था बस वस का इंतजाम करी था, तोहरे लोग घर से निकलो गठरी गुठरी लेकर। मारी उस सारे अरमान पर पानी फेर दियो, रात भर नींद ना आई यार, सोची कि ऐसा करोड़ों रुपया बा यार, ऐसा लइका आई था। रात भर मन का लड्डू काटन, नींद ना आई आवे। घर बनवाई था, चरपहिया ले आई था, दुकान खोली था खूब बड़ा यार, खेत वेत कुल खरीद डारे रहन हो सपना, लेकिन आपन सोचा भय नहीं। अरे अच्छा चलो, 144 साल पर सुनी था कि कुंभ लागत है, नहाई के पवित्र हो जावा जाए और बकिया देखा जाए आगे। नहीं बरम रहा करोड़पति बने तब का करा जाए? जाओ मरियो, बोरा लाओ, भरी तार बर्तन वर्तन। और नहीं रहे तो बर्तनवा, वही कोनो लंगरे वंगरे मा लाइन मा लग के खाए पी लिया जाई, बचतो होई जाई। और ना हो तू सही कहत हो, इहो बोरबा कहो कुरई दी और चैलवे लिहे चली। कुछ नहीं सही तो यह कह दिया बा कि आओ 50 रुपए में तापो, 50 रुपए में तापो। और जे जिंदगी में जे 10-15 दिन पर नहाए वाला होइहैं, डरात होइहैं पानी से, ते जरूर तापे अइहैं मजबूरी में पैसा दे के। तो हमार कौन बेइज्जती है? ललकी दखिनहिया सबसे कह दिया कि बहनी हम तो चैला लाई चली था। अरे मोटकी, अभी हो जुगड़वा ना बता बैठ, वहीं चले हो जब अचक्के में बाहर आओ और सबसे कह दिया हो कि हम तो जाए था, दादा ऐसा कहा है कि 50 रुपए में तापो, 50 रुपए में तापो। कौनो चीज मोटकी अचक्के में कहे के चाही, पहले ना केहू बताओ के चाही। ए हाँ हो, नहीं वनहू लोग दादा चैला वैला लिया जाइहैं, कम्मा ना आई। हाँ तब, जब तो कहिहैं वही उनके लोग कि मने तू तो चैला ले जाती हो, तो कह दियो कि अरे लाई चली तो कुछ बनाए खा। तो हुआं जब पहुंचो तो कह दियो, हे झिनकुआ बप्पा, ई तो गठरिये ना लान, पिसना उसना खो भुलाए के घर ही छोड़ दिहन। अब का करी, खाली चैला लइके आ आई। तो वही हम कह दिया भाई कि बारो वारो नहा भाग तापो और का करबो। हाँ, बस इतने में जब हम देखब कि लवरी खूब उड़े लाग, तो गुहार लगा लगा कहा करब, "आओ, आओ, 50 रुपए में ताप लो, 50 रुपए में ताप लो।" हाँ, लेकिन सुनो हो, तोरे ललका दखिनहा सब कहे लगे, "ई का करत हो?" अरे तो कह देब, जब बारे है, अछिया खराब हुआ तो और चार मनई ताप ले, पाप है का? अब मोटकी पाप पुण्य का नाम ना बीच में लिहे, नहीं वही जुड़ता उनके लोग कहिहैं, "दादा तब पुण्य करो तो सुतारिया करो, का करे पैसा लिए थे बेचारे ताप लिए।" तो जनते ही कम कानूनी ना है उनके लोग, कानून गढ़े ढेर आवत है। ए हाँ हो, नहीं तो यस कह देब कि मने कोनो फ्री फंड मा लारी को इतने दूरिया सलाह है, फ्री में तपाई। हाँ, यस कहो। अच्छा तो ठीक है, हम चली था बस, देखी था, तोहरे लोग धरो उठाओ निकलो फटाक से, और नहीं तो बस छूटा तो फिर हम जाब नहीं। ठीक है, तो तू चलो, जगहिया गइया हेरो ही। मारी कुल चौपटा चार कह के बैठी गई, तैयार है रहो, बता दिया था। हाँ, हाँ, ठीक, हमरे लोग निकली था, तू चिंता ना करो। हाँ, तो वहीं बस आई, वहीं बैठो, वहीं मिलब। बताओ ले, इतना बढ़िया चांस मिला रहा भैया लोग, बहनी लोग, करोड़पति बने, बकिर तो हम अब अपने निर्बुद्धि से गंवाए बैठन कुल। नाई बुद्धिया लगाए पाए हैं, नन्हू गलती है बताई नाई, पहले हमन के लोग से कह के बैठ गन। इतना नीक दिमाग लगाए हैं हमरे झिनकू बापा, कुल भरभाट होई गए। अरे हे निरहू बहू, हे, हे, हे निरहू बहू। अरे भली भइल हमरे बड़े जोर भूख लाग हो, ना होत ही बैठ के सुहताए के खाए वाए लिया जात तो ज्यादा अच्छा रहा। पहुँच गयू हो कुंभवा। ओ देखो दादा, गोलिया माइक बात कही। मने अबहीं आपन जिलवो नाई ना भीउ। मने ई आपन जिला हुआ दादा। यस तू भुखाए गयू दादा, मने ई तू कुंभ में पहुँची गयू इतने हाली। मने जैसे जान पर कुल खिलवाड़ हुआ, कहा थी कुंभ में पहुँची गयू। हियाँ अबहीं बसो नाई पहुँचा यहाँ तक। अबहीं बहुत दूर है, बहुत लम्बा है, बूढ़ा है, अबहीं अपने ही जिलो में ही जानी। ये मोरी मैया, हमरे तो बाहरे भीतर लागे बड़े जोरे। अरे तो दादा, अंगई लियो। अरे मने जेकरे बाहरा भीतर लागे, वो अंगवे वाला चीज हो दादा। हम नाई जानत रहे ना इतना दूर है। इतना दूर है कि अबहीं ना आवे। अरे तो अबहीं भैया भैया कहे रहे बसा लेके यहीं पहुँचब, तब जब यहीं बसा आ जाई, तो वहीं पहिया सब बैठ के चली। कुल वो चार गाँव मनई तैयार है, तो कुल गाँव के मनई इनका भर के तब तो यहाँ तक पहुँची है। हे बाबू, तब तो बहुत लम्बा है। हाँ, तो लम्बा तो है ही है बूढ़ा, और का गाँव में रहत कुंभ का? हाँ, इन्हें कती वही गाँव में कुंभ बसाई दे। रहे दो ना बाबू, हम जौने राही आए, वही राही लौट जाए, हमरे बस का बात नाई है। एक तो भूख दरिये रहे है, दूसरे बहरा इतने जोरे लाग है, तीसरे अबहीं बसौ नाई आए। हाँ, हाँ, बसा आई गा, बसा आई गा, बसा आई गा। हे हाँ, आई गा बसा। वही बसा, बस अपने गाँव जाए। हम बाऊ जात हई, जात हई घरे। हाँ दादा, अबहीं सौकिया रहा, क्या जाई उतने दूरे मारे। बूढ़ा सोचे रही अपने जिलवे मा कुंभ बस जाए। का करें, एक ओर भूख लागे, एक ओर खनियाइवे ही, बाहर खनियावे, बाहर खाए, बड़े असमंजस मा पड़ गए ही कि पहले खनियाई कि खाई। जाए दो दादा, कहीं बूढ़ा नहीं खाए, यही लागे सिहाल है, हुआँ चल के टकाव परतन है। आ जीजी, तू नरक कैले रहे, बूढ़ पुरनिया मनई तैयार कर कर। अच्छा, बहुत ना बोले हो का, बता देत हई ललका, मने हम ई भर कहे रहन, तू कहे रहे कि हाँ, लइले गोलिया माई नीक लागी, कई जनी रहबे। अरे तो दादा, वो अपने ही जिलो में जब कचाई गई, तो हुआँ तक कैसे जाती? हाँ, तो यस कहो ना, तो का हमरे पर दोष देत हो? हाँ, ऐसे तू जाके उनके पतोहियो से कह देबू। हे भाई भौजी लोग, अब आपस से मना लड़ो ना भाई, हूँ में से दुई जनी कम हो जाबू। एक जनी तो वैसे गई, वह चार पांच मनई और बाकी हैं, उन लोग लात फान के बैठे, ओकरे बाद अब यहाँ तक बस आवत, हमरो लोग बैठो नहीं करो। अब हमरे लोग जावा जात है कुंभ नहाए, और वीडियो काहे नाहीं आवत रहा, आप लोग बहुत परेशान रहो, कमेंट करत रही सब भैया लोग बहिनी लोग हमार। अरे उ नेपाल के तरे चला गए रहे नेवताही करे बियाहे का, तो हुआँ नेटवर्कवे नाहीं रहा। अब वीडियो अपलोड कइजा जावे नाहीं करे, बना बना धरा है यार परी, देखा जाए आप लोग। और नेटवर्क को बहुत प्रॉब्लम रहा यार, अपने देश का कैच करे, वह देश का कैच करे, बीच में बॉर्डर पहिया गए रहे नेवताही में, 4 दिन बाद आए, अब चलो परी यार। हमरे लोग बहुत मुहात रहन, आप लोग से नाहीं भेंट होत रहा। चली था नहाए, वहीं भेटाए जे हुए वहीं।